के मारत क्या है? खड़ा होके मारत। बतावा, ई समय होइ गइल, अबहीं के दतुअन पाए है, हाँ? दतुअन उतुअन कइ लेई, बतावा, भगवान, 12 बज गइल, अबहीं हम दतुअन करत हई। बारे जमाना, बारे मेहरारू, मरलिन मेहरारू हमार सबका जिनगी। अब 12 बजे खाब तो का खटब, हैं? कौने पौरखे खटब? पता नहीं हरामजादी कहाँ हो, देखातू तो ना बा। अरे ए सिमुआ, तै लोटवा के पनिया लिया रे। का सिमुआ, सिमुआ चिल्लात है? ई बतावा, ला पनिया। ई बतावा। अच्छा, ई बतावा। का? ई दिन होइ गया। तब 12 बज गल, कपारे पे घाम आ गल, ऐसे कहता का ना, ई दिन का? यह दिनमा, ई दिन के समय होइ गल। हाँ। ई बतावा, हम दतुअन अबहीं करत हई। ये अम्मा हमार गलती है। तू काहे ना? तू उठला है, पहले गाँव भर मुबारकी देवा गला है। ये अम्मा हमार का गलती हउआ? अरे मान ला, हम गए खुला मैदान कइ के आए, वहाँ से आए, जौन हाथ गोड़ धोए, ओकरे बाद चल गए, जौन हो लहसुन में मार मोथा रहल है, कुल मोथा निराए है। मोथा निराए गल है यार। हाँ। हम यहाँ गोबर फेंकत हई, गोबर ना होत है, और दुनिया भर का धान वैसे कुल परल बा, पीटे के बा, ओसावे के बा, के करी? वही करी, ओनाने मेहर भतार हा, देखा, अबही 12 बज गल ला, अबही दुनो सुतल हन, ओनाना नया नया है, हम तू ना नया नया अरे भाई, ओनाना भाई, देखा, अबही ओनाने नौछिटिया हन, अबही ओनाने के का रही? ओनाने नौछिटिया हन, तो ओनाने ना खात हन, ओनाने के ना भूख है, हम पूछत हई। नाही, काहे ना हो? ओनाने के पेट ना, ओ लोग का पुरुआ पछुआ का हवा पियत हन, हम ही खात हई। अरे अब से अखिया खोल ल, अपने भाईवा के बोला के ओके डांटा कि ई बतावा, सबके उमर समय रहला, कुल पर्दा आता रहुआ, कोई जरूरी थोड़ी है कि हाँ, हाँ, बात तो सही कहत हौ। क्यों नहीं मेहर भतार है? अब का करबू? हैं? कपारे पर मत चढ़ावा, नहीं कल के रोबा लोगन। अब तोहसे हम ई कहे, एक मुट्ठा होई लोटा में तई चना भे देल करा। भेवले हऊ तब एक धन दतुअन करत हई। अम्मा, हमार गलती है तो अरे, आइल हो तू खेतवा में, हम्मे दे देल हो तू, खाइ लेल होई तोहरे। अरे, हम होता ना हरियर का पुअरा लिया के कोवर बल्ली गोबर फेंकली है, कोवर नौली पानी अब ओरहन वैसे सुतला है। चूल्ही, अबे चूल्हा सैतला, न राती के बर्तन माजला। अरे बप्पा रे बप्पा। के अइली, जाते चूल सैतब। कहाँ गयलू? सुतल हन मेहर भतार दुनो। हैं? दुनो सुतल हन भाई, का जा करी? तू जा भेजा था। भेजा, आज उनकर हम इज्जत हम। ऐसा ना, ना, तो ही हम कह दे तो कामन का। बतावा, घोड़ा का सार जवन हो, अबहीं हम मुँह ना धोए, हैं? एन जवन हो यहाँ। बतावा, मारत हन जवन हो, हैं? करे ए आजादवा। का भैया? काहे ना सुनत है रे? का भा, का बुलाया? तो नाने के ई सुत्ता का टाइम हो? हैं? रतिया भर का करे ले रे? रतिया भर का करे ले? रतिया भर सोई तो का करी रतिया भर? हम अबहीं के दतुअन कइ के देख मुँह धोवत है। तो का भा? हैं? और एक बा कि जना तोह सबके मुँहे जूठ लग जात हो, 12 बजे ले तू मेहरारू लेके सुतल है घरे में, तोरे लाज शरम हो तनिको? ओका पेट पिरात रहा। अरे घोड़ा का सार तोहार का पिरात रहा है? तो हम खाना बनाई, हम ओता करी? काहे ना बनइबे? जब वो गोबर गीदर करत हो, बहरे करत हो, तो तोहार मेहरारू खाना तक ना बना पावत हो? हैं? तू सबे का चाहत है, हम ये बता दे तू। हैं? बनाई। हम अबहीं के दतुअन कइ के मुँह धोवत हई, बतावा हम कौने पौरुखे काम करब? दुनिया भर का लहसुन में जौन मोथा जामल रहल है। हमके ताव झाड़ मत दे, खाना अपने मेहरारू से कह दे बनावे। चला तू, चला, बनवा, हाँ। खियावत जा। हाँ। अरे राम रे राम, एनाई एखन नए सिर का दुल्हन हन, हम ना बियाह के आल ले, हमके 4 बजे भोरे में बूढ़ा जगा दे कि बाहर भीतर जा, केहू मुँह ना देखा। ए सुतल हन, 12 कपारे पर दिन चढ़ी आयल। ए, कहाँ गइली ए दुल्हनिया, निकलता। ए बहनी, का चिल्लात हऊ तू बर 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 बर? अच्छा ए बहनी, तोहई नए सिर का बियाह के आइल हऊ, तोहरा भतार तोके प्यार करेला, हमार भतार हमें ना प्यार करेला, बिना प्यार कइले हम दू ठे लइका लइकी पैदा कर लेली। ठीक है, अब हम नया नौखर बाई, अब चली, अब साझा निकल जाए, देखत ना हो इतना कोई ठंडी परत बा, बस सीता पदा जाए तो का करा? अच्छा, तू सीता जइबू, हम ना सीताब? हाँ। तोहरा सीत के धइले तोहर माई का तोके साझा में ढार के पैदा कइले है, धान ना पिटाई? का धान? हाँ। हम ना पीटे जाए। काहे ना पीटबू? खइबू तू ना? हम ना पीटब। अरे बहनी, हम घरे में का करी कि बहरे का करी? वो 4 दिन का काम बा, लहत्तर बहत्तर बा, कहिए खाली हो जा। का देखा तुम भगवान यहाँ घेरत घारत है, साल भरे का मुँहे से हाथ छीना जाई, ई सोच ले है। हमारे पीटा ना आवत, हवा बिट्टी आइल है ना, पिटवाइल। ए, यहाँ बिट्टी तो। हाँ। का हो भाभी? अच्छा, ई बताओ बहिनी। बोला। एनहीं के भतार एका लेके सुतल आए का, हमने के भतार ना लेके सुतल आए का? काहे ना सुतल? भतार नहीं रहे, केकर भतार? का बजत हो? का बजत हो? तैसे देखा, तो का बाजत है। कुछ भयल है? अच्छा, ई बता, तैसे लेट फास हो गया उठा में। हाँ। हम चिल्लई हैं, गाँव जनई हैं कि इनका आइल बाई, तैं ऐसे करत हैं। तो का हो भाभी, ई बतावा, कइले हइन आगे का, तब आगे का बैठी, बर तर बैठी, जब ई आगे आगे नाच नाच के कइले हइन, पीछे से एगो ना करबू, त ना चरचरइहन, बरबरइहन। सूरज भीतरा बुढ़ऊ के का चाहत रहल, बूढ़ा के का चाहत रहल, खटिया पर रहत रहल। हमारे संगे ऐसे करत है ना, हम धान पीटे चलब, हम धान पीटे चलब, लेकिन अब जैसा करिहन तैसा हम इनहू संगे करब। करा हमरा सब, तू अबहिया नाच नाच आवत हो। चला। अबहीं 10 दिन बियाह कइले भइल, दुनिया के जनाए देत है। हाँ। जाए दा, सब केहू ना खाई, केहू ना खाई है। पहले चला सबे धान। पहले हाथ का देखा, हाथ का चला, सब चला, चुप्पे भी पोतना ना पड़ल। चला यार तू। चला। हम की चाहिन चला, हाँ, चला। चाहिन का कही, चाहिन होई, चला आवा तो फिर खाना देखा कितना बोलत ह। लो, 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 का करबू, पीछे का आइल, आइल आगे। चला, पहले बताई, आवा चाहिए जी ना। चलत है ना हमहू, आज पीट के अघा जा। चला, आज हम ए, भाभी, का हो? सुना, झगड़ा मत करा ज्यादा। झगड़ा करी तो छोड़ देब का? उ छोट होके आई लड़ी, त बड़ होके छोड़ देब? अरे, ज्यादा भौजाई है। कहाँ तू तो चना मिर्च छिड़कलू, तू कहाँ बोलेलू? सुना, ज्यादा का बतैबू? का बतैबू? अरे, पूछत है। माई खुटियावत है। आवत है जैसे जना से कुश्ती लड़ाई ला। तू पिटलू है? हाँ, 4 बजे भोरे में। हमार आदमी 4 बजे भोरे में आला। भाई, हम 4 बजे भोरे या, जैसे जना तो लड़के आइल अखाड़ा नैहरवा में, जौन नैहरवा में करके भौजियन के साथ आइल है, देवरानी जेठानी के ननद के साथ। चला। देखाई गए तोहार। हाँ, चला, पीटा। चल, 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 बस कर, चल, पीट। नहीं, आज हम दुल्हन पीटा। नहीं, दुल्हन पीटा, पीटा रहे भाई। पीट, पीट। आज हम पीटा, हाँ, पीट। पीट। ए, तोसे का हमरे नाम वाला काफी डर है, ऐसे बतियावत है। आ, तोसे कम थोड़ी है। चल, हमरो आवत है, ठीक है। का ये कटिया पीट ले ली? आ? पीट ले ली तू ये कटिया, बहुत बतियावत है। अरे, जइयो नहीं तो आई है नहीं, अखाड़ा लड़ा है। इनके भतारे का कमाई खात है। नहीं, तोहरे भतारे का कमाई खात है। छोड़ दे, छोड़ दे, ई छोट होके लड़ी तो हम बड़ होके छोड़ दे? ई ना, तो छोड़ दे। हमरे गाँव के कमैया खेतवा, खेतवा करत बा, गली, गली छुछुआ, छुछुआ करत बा। तोहरा आदमी, हमार आदमिया ना लड़का खेलावत ह, हमार आदमिया जाके घूम के आवत ह। हाँ, लड़का ना खेलावत काहे के? नहीं। अरे हे। शादी का आइले ना, अबे पढ़ा के लिखा के इतना बड़ा करे। चुप रहो भैया, तोके समझ होए के चाही ना। तोरा शादी के कर्जा ना भराला रे कुकुरिया, बनरी। भर देवा तब कुल हमार हंडा कुल बेची ना हो। कौन तोर हंडा बेचली रे? हमरे कौन तोर बाप के औकात ना रख देवा बदे। बिटिया विचार हम अरे मोरी माई, हमरा दूठे बैठा है, रे, जा, जा, गाँव कुल सगरो सुन। ना, ले, ले, हमार ब्लूटूथ उठा के ले। अरे, ब्लूटूथ से माई चुप रह, तू काली काहे लड़त है, दुनिया सुनी तोके नून डाली चार पत्थर की ना। ऐसन करा। बउरही, चुप रहती, धिया तोके लाज शरम एको कोने है कि ना? अरे चुप। अरे हमारे लाज शरम। अरे हो माई, अरे बाप रे बाप। ये चुप, हम क्या ये बोला है कि झगड़ा करबो लोगन, हम छोड़ छाड़ के चल जाए। फरियाद ही दारू। अब यहाँ ये आधा धान है, हाँ। इतनी धान लेके एक भोरे से हम सबके पीटे है, बटोरे, हम कुल करवौनी तो हम ना, हमार घेलुआ में चल गए। हाँ। ये लोग आइए, छू देने तनी तनी धान, तो बहुत ही लोग का कर्तव्य है। पीटले से हम भोरे में आके पीट के पीटले से। हम ही पीटवौले, साथे साथे हम ना रहले यार। तोहर भतरा तू बोलाई कुछ? अरे भतरा कमाई, भतरा कमाई, चुप रह तू, तोप ढाक के बैठा सहूर से। इनके देखा हो? नहीं। पायल बनवाए, ना का का ना देता है। अरे चुप रहती। अरे हे, हे, चुप रह तू माई, दुनियावा सुनी का कही तोके, दुनिया तोहे के मुंह डाली। चलू कि ना दुनियावा? अच्छा। ए, दूरबीन। तोरे कपारे पे बोझ होई नहीं ना। तो कमा के तो भतार खिया देले। तू देले? कबो इतना अच्छा तो ना देले हऊ। नहीं, तू का करी, एक ठे भाई भतीजा का मोहब्बत है। ए बहिनी, 2 साल, 1.5 साल होल बियाह भइले, कोई भी खिचड़ी पाउन देले, कोई ना देले। ईमानदारी से जाओ, अगर हम ना दे, देलू, देलू तो हम कहीं नैहरे ससुरे से आवत हऊ, बर विदाई लेके खोइछी फुकती, एक ठे बित्ता दे देती तो ओकर ताना मारबू? ताना ना मार के एक बात कहा था। अगर लड़का रहता तो हिस्सा लेती। अरे भाई, का जानी कौन गद्दे से आई है। अरे, ए, अरे बिस्तुइया भरे कहू तू नहीं न चढ़े तब तो सौ से रहती। बड़ी हन, बड़ी ना रहा, कैसे अरे बाप रे बाप, बीचवा में बैठी नहीं तो ई कुल मारी मारा कइले बहिनी। इन्हने के एक भोरे से इन्हने का खाली हम मुँह थामे बदे के, हम वहाँ से बेमारही शरीर लेके अइली ससुरे से कि नैहरे चला तनका आराम करे। का करे चल देहलू है। हिस्सा ना लेवाल रहले, ठीक है। एक ठे भाई भतीजा का मोहब्बत हुआ कहले तीजी से त्योहार में और भैया से भतीजा न और एक ठे भाई भतीजा का बड़ बूढ़ा आवत रहल, कहले चली कटवा भी ना दे। त हमार बेमारही शरीर हम बस है। बोलत नहीं, इतना दीदी सोच ला, ये घरे एमन तू कुछ कइले ना हऊ, एमन तू कुछ कइले ना हऊ। के कइले हम पूछे लेके भतार के लेके सुतत रहलू, त हमारा भतरा लेके भरत रहलू। रात भर हमने दोनों पर ए, भतरा कमाई, भतरा कमाई हो। दुपहरिया वाले भतरा के दाब के सुतल रहलू, त हम यहाँ तोहरे मुँह राखे बदे बेमारही शरीर लेके संगे संगे लगल रहलू। कहिदा रहलू, त काहे काहे खिचर खिचर हंसब हम निकाल। अरे मोरी माई, ई यहाँ आइले त धान हलोरे की झगड़ा अरे भैया। हाँ? भाई, तू बतावा, बैठा, तू बतावा, तू बतावा। नटाई दुखाए लगत है, इनका झगड़ा छोड़ावे में। 4 बजे पूछला, हम दीदी दोनों जने आके धान कुल पीट रहली। आइला भाई के पता हमार बात समझ की बात नहीं। आइल बंटवारा कर घरे में। चार पूजा पीट दे। घरे से झगड़ा करके आइली ना, ई जौन घरे से झगड़ा करके आइली पाही पे, त एन हमें जिया दइहें कि ना जिया दइहें, एक बतावा। हे जिए देवे के माई, तोहू कम ना हो। जे चाय पानी दे देले तो कतो कुछ ना भइल। देखा, कुल बतिया तोहरा सुना जान, मुँह में कको कको कइले रहला है। ई ना, 12 तो बज गल, 12 बजे तो हम दतुअन करे। अब भाई चूल जा, देखा बर्तन ना रहली ता, एक तहर में यहाँ आइल है, हाय मेहरियो तहर आइल है, एंट ना बना। तो हमरे भैया के मेहर बन गई होती, हाँ। इनके मेहर बना होती। देखा, ई कुल का हम एनन के जोगवत हइला, ई कुल हम सुटुर सुटुर कहले चल जाती। हाँ, इज्जत से का? हम आजाद के भी बोलाए के अब समझ लेते हैं, तू जौन इतना बुजुर्ग बुजुर्ग बोलत हो काली काय के ना, तोहार देखा हमें बहुत बुरा लगत हो। हमहू तोहार बहुत बुरा लगत है। है बड़ बड़कवा है, बड़ बड़कवा खिलाए रहल करा, जाना कि ना? जी, नहीं तो हम तोरे मतारी बाप तक खोल देब अब्बे। हमहू तोहरा खोल देबा। हाँ, तो तू का खोल देबी रे? तोहर बहिनिया एक कह के कह ना। का कह के गली ए माई? काली का? हमसे पहले का तू ना आई हो। ना तो हम बताई बाबू। हाँ, हमसे पहले के ना आई। का तू कैले हो? हमार कवन कीड़ा ढोला निकाल देले? कौन देखे, कौन, हाँ। हिम्मत हो के मेरे नंदी कवन, कवन हौ रे, यहाँ से वहाँ ले तनी केहू कह दे, इतना का तो भाई बाप का पगड़ी रख ले, ठीक है? चला, थोड़ा जाए अक्खा गाँव चल गया, काकी का कहा लत्ता का ना। चला ना, आजाद के बुलावा और तुरंत वो फरिया जाए। हाँ। ऐसा ना, हम चला, हमने चली है दीदी, हम भेजत ही। इहो बात सुन ला। का? ऐसा का धान तान हम केहू के ना दे। कैसे ना देबू? सीधी एक बात। ये तो बिस्तुइया मत। हाँ, कैले ना है तो हमारा आदमी कैले है। हाँ? हमारा आदमी कैले है। आदमी तोर कैले है रे? पूछ अपने आदमी। तोर आदमी कैले कितना? बहुत, इतना कैले है। कैले है ना? हाँ। अच्छा, इतना ले ले। अरे, आराम से, आदमी बोली कितना बोलबी? आदमी हाँ, जा, भेजा। जा। हाँ। भेजा तो देखिए, हमारे आदमी के। हमसे ना मतलब। हैं? हम ना बतावा, काली काली का आए के यहाँ जो ना मलकाना तो देते। मेहरिया तो कहाँ टुकुर टुकुर बिस्तुइया। अरे हे, अरे, अरे मोरे माई। ये तो कहो चढ़ जात छे। अरे भैया, तो हो ना वही वाली बतेबे रे। अरे माई हो माई। अकेले तो ही कह दिया। अकेले तोही कुल कइले है। तोके कुछ समझ है, ओके पहले डांटत ना आउआ फुकहू, नहीं तो भैया के करेजा पे चढ़ जात है, ओकरे लाज शरम एको कोने ना है। ई कौने हाँ? अरे यार, कौने तरीका से तोहार मेहरारू हो? पहले चढ़ जाते हैं। पहले हमार बात सुनबू? पट से मरबी हो, मरबी हमरे यार, भाई के हमरे मारे पट से। तू झगड़ाई है पहले, एक तो मन का तो मार दे पट से हमहू। मारत नहीं ना, दुलारत, प्यार करत। अच्छा हो। दुलारत है। अरे, ए मुँह फुकनू, दुलारत के प्यार के ना करत है। पर्दा के आरे प्यार करे के सत्यम समाज में पट से मार के प्यार करे। जमाना बदल, पट से मारी। शांत रहो। ए, सुना भैया। सुनावा। ये धान तोही पिटले है? तोही अकेले? हाँ, हम का करे, भोरवा में आके यहाँ सुतल रहे पुअरा पे? हाँ, यहाँ लइका खेलावत रहे। पुअरवा पे लइका खेलावत रहे। तू तो के ना सूत ले। हाँ? हमार बात सुनो पहले। ई काली के जौन आए लेन, इनके मुँह में दांत जामल हो ना। अरे, कुल जने यही के जौन हउए ऊपर चढ़त है, हाँ? उनका सबका नाहीं देखा था, दोनों जने को नाहीं सबके एको धान छुए न दे। कहो ए फूको, हम कुछ कइले यही का मुँह राखा बदे। अब भाई करे को लड़की लड़कियां ना, तोहरे सबके चच्चक के हैं, तू सब करबू की करे, ई बताओ। ए फूको, चार दिन के हम आयल है, बहन बिटिया आई तो ताजा देसी करबे। ई देखा हो मोरी माई। ना करी ना। ई बहिन कैसे कहा था? हाँ, हम करब। ई फुकौनू लोग का हम एक अच्छा तो लेके ले जाओ अपने जवान के, लेके जाओ एक बार। अरे, ए। अरे नतिया के मारत क्या है? खड़ा हो, ज्यादा बोलत है रे, जा रहा, ना तो अपने बेटवा बिटिया के बियाह में के पूछा ना। हाँ, ठीक है। कुकुर ना कुटी, चल, चल, हमरे बाबा के खुदा हम जेकरे साथ सहारा हुआ पड़वा गाड़ा गोरी। चलो, देख चलो। ले, आज ना ई करतब कैले तो काका तू ऐसन आज हम सुनी। तोहार ई करतब बाटे कि हम केहू से बोले लायक ना। चुप रहा, नहीं हम, हाँ? ई जान ले, आज यहाँ अगर ना बोले ले होता ना, अइबा घरवा में ना तो हम पूछ देब। यूं चत कहा का तू? आवा, धान ले, धान ले है, साहब, आवा हमरे, का कही हमरे मुँह दबा दे निकला था, आवा धान ना आग दे देब हम इन्हें।